अरे ऐसा स्वयंवर रचइयो, देव सब अइयो हमारे द्वारे पे। अरे ब्रह्मा भी आवे, विष्णु भी आवे, अरे शंकर का साथ ले आवे हमारे द्वारे पे। अरे, हाँ तो का बात है? हाँ? एक तो बांस लगाए रहे तो चटाई गिंदा तो जान तू काहे आने तोरे। हमार बप्पा बहुत बीमार है दादा। हाँ, हमार अम्मा कहे लगी कि जाओ दादा से कह दो कि वो यहाँ देख ले। तोरे बाप चैतराम के तबीयत खराब है? का भवा? बहुत बीमार है, उनके बहुत तबीयत खराब है। दारू वारू तो नहीं पिए रहे रे? हाँ, तो का गांजा वांजा चढ़ाए रहे हो, ऊपर दारू पी लीन हुआ है। कुछ नहीं, ना वे गांजा पिए रहे, ना वे दारू पिए रहे। चल बे, वो तो चलो देख लियो जा, नहीं तो हम जाई थे दूसरे बुला ले, बप्पा नंगा दादा का या लुटाउन दादा का बुला ले, वाह। चलो दादा देख ले, चलो बप्पा हमार बहुत बीमार है, हमारे बप्पा कुछ हो जाए तब का होई? हमारे बप्पा बहुत बीमार है यार। अरे, ये तो बड़ा गड़बड़ है, बड़ा गड़बड़ है, भगवान उनका नीक नीक राखा। हमरे यहाँ बरही छट्ठी परे वाली है। हाँ, तो हमरे यहाँ पूड़ी पराठा खाए ले, जो हमरे बरिया सरिया दाल चाउर जौन बनबे है, ओका खाए पी के मारे पहले काहे मर जइहैं हो? अब करवा चौथ रहबे की तोरे महतारी भूखी रही हुइहैं, फरा वरा बनाए हुइहैं, खूब दाब के खाए हुइहैं, पेट फूला होई नगाड़ास। हाँ, नर्र गर्र एकदम, हाँ, पेट फूला होई। अतना फरा नहीं खाई, नहीं जौन तू बताओ तो कोई फरा खाई नहीं, उनके तबीयत खराब हो गए। करवा चौथ अम्मा भूखी रही, फरा बना रहा, लेकिन अतना बनबो नहीं की इतना हमरे कि जो खाई ले तो पेट फूल जाए। तबीयत खराब ही चली थे, हम देखी थे वो, घबराओ ना तू। घबराओ ना झिनकन। तो जल्दी चलो आओ, एक ठो पहुना रो रहा हो, चलो जल्दी, हाँ। हम चली थे हो, हाँ। आए था। हाँ, जल्दी आओ दादा, हाँ, अरे जल्दी चलो, आओ। घबराओ ना। हाँ, चलो। कुछ बोलत नहीं, हमार जीव लागत नहीं। झिनकन बप्पा, ओ झिनकन बाप, तनी भी कुछ बोल दियो। यह करम दादा, हमका लागत है कि करवा रहबे किहिस, फरा वरा ज्यादा खाए लिहिन चैतराम। चैतराम दुल्हन, ई का भवा? दादा हो देखो, इनकी तबीयत बहुत खराब है, कुछ बोलत नहीं है, ना इनके हाथ गोड़ चलत है, ना कुछ। कबो कबो हाथ गोड़ चलायो देते जो, तो तनिको बोलत नहीं, घोराई थे सबहिने से। हाँ, इनके देख लियो का होई। अरे घबराओ ना, चिंता ना करो, लेकिन ई बताओ, ई का भवा? ई कस के बीमार होइ गए चैतराम? नशा पत्ती तो नहीं किए रहे कुछ? नहीं, पिए खाए तो कुछ नहीं है। हाँ, करवा चौथ के दिन से कसम खाए लीनी कि हम अब ना तो दारू पियब, ना शराब पियब, ना गांजा पियब। सब कसम खाए लीनी लड़कन सामने हमरे। हाँ। हम इनसे कहा, जब तक हम व्रत ना तूरब, जब तक तू सब छोड़ न दे, तो सब छोड़ दीनी, कुछ खाए पिए नहीं, तो हम खाबे। लेकिन ये कुछ बोलत नहीं दादा, हमार बहुत जीव घबरात है। ओ चैतराम, चैतराम हो, चैतराम, ए चैतराम, का बताई, हमका तो लागत है कि वो ना, हम ई नहीं कहा चाहिए कि ये चल बसे, लेकिन हमका लागत है कि कुछ उनके बदहोशी है, कुछ मूर्छा है, इनका डॉक्टर के दिखवावे के पड़ी। हाँ, ये बताओ, कहाँ पहुड़त बैठत है? पहुड़त तो ये वसरवा में है। हाँ, वो कमरवा के बगलिया वसरवा में पहुड़त है। अच्छा, वसारम पहुड़त है? मच्छर उच्छर तो नहीं लागत है हुआँ? हाँ, मच्छर तो है ही है, उमा मासा बहुत काटत है, बहुत मासा कुटकी किरवा बहुत है। हम इनसे कही थे द्वारे पहुड़ो, मच्छरदानी लगाए पहुड़ो, या तो जौने कमरों में लड़के पहुड़ो तो वहाँ पहुड़ो, ननकन झिनकन, लेकिन वहाँ नहीं मानत है, वही वसारम पहुड़े रहत है। अच्छा, और जब ये जात है डीसा मैदान, तो हुआँ से आवत है तो ये सबुना से हाथ धोवत है कि माटी से धोवत है? ये का सबसे बीमारी होत ही। चले जाओ अस्पताल में तो देखो, हुआँ पर दवाली पे लिखा रहत है कि खाना खाए के पहले सबुना से हाथ धो, शौच के बाद आओ तो ऐसे सबुना से हाथ धो। तो साबुन के व्यवस्था तो हमका नहीं लागत है कि इतना साबुन के व्यवस्था राखत होइहैं चैतराम। लावे के नहीं कहा, ये कुछ लावत है, इनका तो मिले तो पिए के मिल जाए तो पी के पहुँच जाए। यही सबसे भा है, साफ सफाई ना रखे भा है। तू घबराओ ना, चिंता ना करो, हमरे पास उपाय है। झिनकनवा रे। हे झिनकन दादा, तोहर बुलावत है, काहे नहीं सुनतो? मरी कटाऊ, काहे ठाड़ हो? हाँ, का कहा तो बताओ। ओ झिनकन, चिंता ना करो, चैतराम दुल्हन घबराओ ना, कुछ होए ना दिया। हमार नाम कनऊ लाल है, पूरे क्षेत्र में आदमी फैला है हमारा। ए झिनकन, एक काम करो, यहाँ आओ। हाँ। हाँ, इधर आओ। अस करो, खबरी लाल लइका आया रहा कौनो, लइका आया, हाथ धोवे वाला लाया है, और एक है जौन फर्श वर्श धोई जाती, वहाँ पानी मिला के डार दियो चार ढक्कन, ओकर बाद फर्श धो दियो तो माछी नहीं लागत ही, मच्छर नहीं आवत। और एक चीज लइके आया है भाई, जौने से टॉयलेट वॉयलेट, का कहत है? हाँ, लेटरिन, लेटरिन साफ कीन जाती। तो जाए हम उठाए लाई? हाँ, कई ठो लाया है भाई। तो ओका लेव जाए। हाँ, तीन ठो हमरे घर पर धरा है, जल्दी जाओ, जल्दी आओ। और अगर देर कइके आए हो तो यह जान लियो, सोटा लिया मुन्ना, सोटिया दिया। तो जल्दी जाओ, जल्दी आओ। ए दादा, अम्मा तू बतवाओ, हम जाई तो तुरंत लेके आई था। हाँ, जाओ, जाओ, लेके आओ, हाँ, लेके चले आओ। अम्मा तू बतवाओ, हम जाई थे फटाक से आई थे, और का? चैतराम दुलहिन, हम अगवान है, खबरीलाल लेके आया है। हाँ, खबरीलाल घरे नहीं है, लेकिन उठाए लावे, तुरंते मिली। खाए पिए में लापरवाही करते पहुड़े बैठे में, दुआरे के साफ सफाई राखे के चाहिए, सही कहा तो तू। ये कुछ नहीं रखा तो हमने लड़कन का कुछ करे दिए। जस अपना यही में रहे, कुछ नहीं करत धरत है, ऐसे लड़के कुछ नहीं करत धरत है। अभी बहुत देर लगाई थी, पता नहीं कहाँ झिनकनवा हमार रुक गा। आवत हुइहैं, हाँ, आवते हुइहैं। वो देखो आएगी दादा। हाँ, देखो वह झिनकन हमरे आएगी। दादा देखो सब ले आए, सही कह रहा, तोरे घरे गए जैसे, तैसे वहाँ चाची से कहा, देखो सही चाचा लाया है बहुत। अम्मा है देखो, कितना बढ़िया बढ़िया लेके आया है चाचा। लाओ, लाओ। अतरा देर कहाँ लगाए दियो रहा, कहूँ गुल्ली डंडा खेले लगे हो रहा? यह सब लेके आया। तो देख तो ये कहूँ रुके नहीं रहा, कहला तो कि रुक गए ना, हाँ। कुछ नहीं कही थे, ये लियो, हाँ, ये पकड़ो, हाँ। हाँ। लाओ। ये लियो, ये लियो, ये लियो। ये सब बहुत बढ़िया बढ़िया लेके आए हैं, लियो। देखो चैतराम दुलहिन, देख लियो। पहले तो तू हियाँ आओ, ये बताओ, अतरा देर से तोहर बाप बीमार पड़ा है टाइम से, तोरा महतारी से हम बतवाई थे कब से खड़ा हन, कब से खड़ा हन। तोहर बाप बीमार है, तू कहाँ घूमे लगे हो? तुसे कहा रहा सामान ले आओ। काहे मरी हो? तुसे कहा रहा सामान लावे के? रहे दो दादा, ए दादा, रहे दो, न मारो, लड़के नान के हैं। अरे भैया। हाँ, चैतराम दुलहिन ज्यादा बोले हो ना। हम गलती की नहीं तब मारा है, मारे पीरा के मारा है। ना मारो दादा, देखो मैं मारते देखो। लड़का के हमरे मारत हुई ठीक नहीं करत हो दादा। हम तो तुका बलाए ना कि तू झिनकन के बाप का तई भर देख ले, लेकिन मारत हो, ये हमका नीक नहीं लागत है हमरे लड़का। हम गलती की नहीं तब मारा है, मारे पीरा के मारा है, और चैतराम के मोहब्बत में मारा है। हाँ, चैतराम का मुहाइत बहुत है, अगर चैतराम का कुछ हो जाए तो ना तो तुका लेके और देख पइबे हम, ना तो इनका देख पइबे। हाँ, तू दू जने हमरे आँखी में वही दिन से खा के लगी हो, क्योंकि ये घर से अगर कोनो संबंध है हमार, तो जब तक चैतराम जिंदा है तब तक ऐसे क्या संबंध राखी? हम बलाए ना तुका, लेकिन ई नहीं सोचे रहन कि तू हमरे लड़के के ऊपर हाथ चिंता ना करो, लड़का आए। हाँ, महतारी आओ, पीरा तुका भाई, लेकिन सुन लियो, या लियो, एक वो बात हटाओ, अगर चाहत हो ये ठिकाए जाए तो सुनाओ। देखो, ये हाथ धोवे वाला है। चैतराम दुलहिन, ध्यान से सुन लियो, बाद में हम बतावे ना अइबे। हाँ, ये हाथ धोवे वाला, जैसे जीसा फराका से आओ, हाँ, मैदान से लौटो, बाहर भीतर जाते मेरुआ हुआं से लौटा है, तो ऐसे हाथ धो। अच्छा, इसे हाथ धोआ जाता है, हाँ, खेते पाते से निपट के आवे, चाहे मेहरारू चाहे मर्द, हाँ, तो वो हाथ धोए ले और हाथ साफ कर ले। एक तो हाथ महके लागत है, दोसर बीमारी नहीं हो सकती कोनो। हाथे में जौन कीड़ा फतरिंगो और जो तमाम तरह के जैसे वायरस चलत है, जानता हो, जौन भोजन के रास्ता पेट में चले जात है और ओकरा बाद वो फिर बीमार कर दिया था, तो वहसे छुटकारा मिली, ऐसे हाथ धो। हाँ, ठीक है। नहीं, नहीं, ठीक है, ऐसे करबा, वैसे लड़कन का करवाई, अपनो करब ऐसे। तो यो हाथ धोए वाला, एका धरे दी था हम, चैतराम के गुड़वारी उठाए लियो, और हाथ हम तो धो नहीं सकी थे, भय लागो, या लियो। और याका देख लियो गौर से, याका कहा था स्वच्छ टॉयलेट क्लीनर। हाँ, याका हम नाव नहीं जानता है, इतना अंग्रेजी नहीं पढ़ा लिखा है, लेकिन खबरी लाल थोड़ा पढ़ा लिखा है, वो हमका याद करवाई। याका नाव है स्वच्छ टॉयलेट क्लीनर। हाँ। टॉयलेट वॉयलेट तो हम नहीं जान पाते दादा, लेकिन जोन बतावत है तो हम समझीत है कि जोन में यहाँ लेटरिन करे बैठा जात है, ओके साफ करे खातिर आई। हाँ, तो वहाँ साफ करे, चार बूंद डारो और बुरुश से धइ के रगड़ दियो, वो वहाँ चाहे जस बैठो, गंदगी ना होई। एक तो वो साफ रहे, दोसर तोरो सफाई रही। हाँ, लड़के बच्चन सबका फायदा रही। तो ये वो टॉयलेट साफ करे वाला। तो एक चीज और दिखाई दूंगा। और ई तीसरका बोतलिया में का है दादा? हाँ, ये तो लागत है दूध है भरा। यहका कहा था फिनाइल। हाँ, यहका याद करवाए नहीं खबरी लाल। देखो, ऐसा है चैतराम दुलहिन, दुई चीज तो तू काम बताई चुके हैं। तीसरका सबसे फायदा वाली चीज बताई थे, सुनो। फायदा वहू से है दोनों से, लेकिन ऐसे और फायदा है। ऐसे फायदा ये है कि नाव देखो, यह स्वच्छ है, तीनों का नाम स्वच्छ है, ओका नाम है स्वच्छ हैंड वॉश। हाँ, और ओकरे बाद ओका नाम है स्वच्छ टॉयलेट क्लीनर, और एकर नाम है स्वच्छ फिनाइल। ई काम ई करत है, जैसे गाय गोरू बांधे आओ, जहाँ पानी रुक जात है, अगर वह नाली मा एके छिड़काव कर दीन जाए, तो ना तो मच्छर रही है और ना तो नाली लदान जौन किरवा होत है, जो रेंगते रेंगते रसोइया घर तक चले जात। देखी तो देहातन में यहाँ होत है, तो हुआँ छिड़क दियो, ना तो किरवा रहिहैं, ना तो मच्छर रहिहैं। और चैतराम का मच्छरे काटिस ही तब बीमार पड़े है। चैतराम के होश हवास है नहीं, ये तो सुनत नहीं है, तू समझाओ। हाँ, और तीसर काम यह का है, जैसे फर्श वर्श है, फर्श बढ़िया हुआँ चार बूंद ढक्कन में डाल के अगर कस के बढ़िया से पोछा लगाए दीन जाए तो ना तो माछी रहिहैं और ना तो मच्छर हुआँ रहिहैं। काम खतम, एकदम घर चमकी चमाचम और महकी अलग से। ये गंधा वाला फिनाइल ना, ये महका वाला, एहका जान लियो। हम एका जरूर छिड़कवाइबे, झिनकन और ननकन का लगाए देबे, कुल नाली में छिड़क दिए, और जहाँ गाय गोरू बांधे जाते तहाँ छिड़क दिए, नादक किनारे किनारे छिड़क दिए, हाँ, और जहाँ जहाँ वो फूल पाती लागे ओके आसपास छिड़क दिए, ताकि कहूँ मच्छर न पनपे पावे, न बैठे पावे। अब हम तुका बताई थे, देख लियो चैतराम दुलहिन, या अब ई तीनों देखत ही, ई तीनों के कोनो ज्यादा दाम नाहीं है। हाँ, 90 और 9 99, 1 रुपया कम 100 रुपया में है। एक तो सस्ता के सस्ता है, 100 रुपया तो मने देखी तो चैतराम तो खाली 100 रुपया गांजा पी जात, गुटखा खा जात है चैतराम। और तोरे बहाना पूत झिनकन और ननकन, दिन भर में कुछ नहीं तो का 50 रुपये बिस्कुट नहीं खाता। तो ई सब पैसा रोके के कोशिश करो और महीना में एक्के चक्कर लावे के है। सही कहत हो दादा तू, अतरे के तो ये खाए पी लेत रहे सब कुछ, लड़के बिस्कुट हमार खाए लेत रहे तो तू सही कहा। हर जगह उपलब्ध है, घबराओ ना कि फिर कहाँ मिली। जैसे एक महीना एका यूज करियो चुक जाई, खबरी लाल बार बार लाइके तो देहैं ना, तो घबराओ ना। हर जनरल स्टोर, मतलब किराना स्टोर तो जनता है, हाँ, तो हर किराना स्टोर पर तुका ई मिली। तब तो ठीक है, तो हम ननकने झिनकन से अपने मंगा लीन करबे, वहाँ कौन दिक्कत है? हाँ, मंगा लीन करबे, कोनो ज्यादा महंगा थोड़ा। मिली, जब चाहो तब ले आयो। तुका ई गोंडा मिली, बलरामपुर मिली, बाराबंकी, बस्ती, प्रयागराज, अयोध्या, हाँ, रायबरेली, अमेठी, उन्नाव, कानपुर, कहूँ जाओ, लखनऊ, सब जगह मिली। हाँ, एका चिंता ना करो, बहराइच जाओ, बहराइच में मिली। तो जहाँ जे नात बात है, तू ना पहुँच पाओ, नाता बात है तो कह दियो, लाइके दे दिया, हाँ, पैसा दियो, फट से ले ही सामान। और ये एमएम मेडिकल सिस्टम, खबरी लाल बतावत रहे, पूरा वही जान था। हाँ, एमएम मेडिकल सिस्टम है जौन, वह कंपनी एका बनाइस ही। और बहुत तेज चलत है। खबरी लाल जब बतावे लागे तो हमार तो एकदम होश उड़ गया। हम कहा, "ये तो बहुत बढ़िया है भाई, 1 रुपया कम 100 रुपया में अतरा बढ़िया ये सामान मिलता है।" तो ये धरे दी था। हाँ, चैतराम के ये सब यूज कराओ, छिड़काओ इनके चारपाई के आगे पीछे सब बढ़िया फिनाइल। हाँ, तोहू सबे सुरक्षित रहियो, चैतरामो सुरक्षित रहिहैं। और ओकरे बाद इनका झरवाई दियो। हाँ, कोई बोलवाई झरवाई दियो, हमका लागत है इनके टोना लाग है। साफ सफाई रखो, ठीक ठाक से रहो। ए झिनकरवा, गवा। और तोरे झिनकर का जौन मारा है, ऐसा नहीं मारा है कि हमार कोनो दुश्मनी रही ओसे, या हम 200 रुपया जो बहला रखा है, कहारा वका दिए रहे, ओके जाती मारा है। हाँ, ऐसे मारा है कि बाप बीमार पड़ा है, लापरवाही है भैया, लापरवाह ना रहे चाहिए, समय के कीमत समझे चाहिए। चली थे चैतराम दुलहिन, ठीक ठाक से रहो, चैतराम ठिकाए जइहैं, जस हाल खबर होई, झिनकन के हाथे भिजवाओ या संझा तक हमारे हाल चाल ले लिया। ठीक है, चले कनौलाल। नमस्कार दोस्तों, मैं हूं रमेश दुबे रमेशवा और आप देख रहे हैं उन्नति फिल्म्स हाउस। दोस्तों, मैं आज अपने सभी चाहने वालों से एक निवेदन करने आया हूं कि कुछ लोग हैं जो हमारी फ़ोटो इस्तेमाल करते हैं वीडियोज़ में। आप देखे होंगे कि वीडियो से पहले मेरी फ़ोटो लगा लेते हैं। हम कहते हैं, चलिए ठीक है, आप मेरे नक्शे कदम पर चलिए, मैं रोकता नहीं हूँ आपको, लेकिन मुझे बदनाम ना करने की कोशिश करें। आप बदनाम ना करें। आप मेरा फ़ोटो इस्तेमाल करते हैं और कुछ लोग तो हद हो गई, कुछ लोग तो वीडियो चोरी करके और एक नया चैनल बनाकर उस पर अपलोड करते हैं और आप लोग समझते हैं कि उस चैनल पे भी मैं काम कर रहा हूँ, तो ये गलत है। आप भटके ना, आपको गुमराह करने की कोशिश की जा रही है। मेरा कोई और चैनल नहीं है, सिर्फ और सिर्फ एक चैनल है जिसका नाम है उन्नति फिल्म्स हाउस और उस पर लगभग 1,50,000 लोगों का परिवार है उन्नति फिल्म्स हाउस। आप उसी चैनल पर बने रहें। और एक निवेदन और करना चाहूँगा मैं आप सभी से कि हमारा चैनल जो उन्नति फिल्म्स हाउस चैनल है, उस पर वेरीफाइड टिक है। अगर वो निशान नहीं दिखता है किसी और चैनल पर जिस पे मेरी फ़ोटो या मेरे वीडियो अपलोड होते हैं, तो समझिए वो चैनल मेरा नहीं है। सिर्फ और सिर्फ एक ही चैनल है हमारा, उन्नति फिल्म्स हाउस, और जिसके 1,50,000 परिवार है। तो मैं चाहता हूँ आप सब चैनल से बने रहें, हमें ऐसे प्यार लुटाते रहें, अपनी भाषा को आगे बढ़ाते रहें। और भाइयों, आपसे एक निवेदन और करना चाहूँगा कि हमारे ट्विटर अकाउंट पे आप लोग ज़रूर विजिट करें, इंस्टाग्राम पे विजिट करें, हमारे फेसबुक पेज पे विजिट करें। हम चाहते हैं कि आप हमें अपना परिवार समझें, अपना भाई समझें और ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़ करके फॉलो करें और हमें आगे बढ़ाने में मदद करें। अपनी भाषा के लिए आप हमें चुनें। सिर्फ व्यक्ति विशेष के लिए नहीं। रमेश दुबे अपना प्रचार नहीं कर रहा है, अपनी भाषा के लिए एक लड़ाई है हमारी। इस लड़ाई में आप सब कदम से कदम मिलाकर अपनी भाषा को एक पहचान दिलाने में हमारी मदद करें, हम आपसे सहयोग चाहते हैं। जाते जाते आप सबसे ये निवेदन करना चाहता हूँ कि ज़्यादा से ज़्यादा वीडियो शेयर जरूर किया करें अपने नातेदार, अपने रिश्तेदारों में। और इसी के साथ मैं अपनी वाणी को विराम देता हूँ। जय अवध, जय श्री राम, जय महाकवि गोस्वामी तुलसीदास, जिसने रामचरित मानस की रचना करके पूरे विश्व में नाम कमाया। उसी भाषा को लेकर आपका भाई प्रयासरत है। नमस्कार।